एमपी? का भैया? का भैया? देखत हो भैया, भैया, ऐसा लगत बाटे भैया बहुत, काहे बहुत खदेरा करा का बेटवा तू? नहीं माई, बोला, बोला। अरे का कहत है माई, हमार त किस्मत जरी रही है, घरे हमार बियाह कई रहू, हम बहुत पछतात है। अरे उनके जान तू, ई बुढ़िया हमार ना इतनी दलिद्र बाटे, जब से हर बिटिया है ने, अरे माई काउ बताई रे, ऐसन मखमदी ना भन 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 करे रहत है ना, मना कहत माई कहियो पड़ाका हींच हींच के। जब तक हमार बुढ़ऊ जियन, बुढ़वा तो ऐसे मार ला, बुढ़िया के मार के सीधा ही करे रहा है, कबो में कुछ नहीं कहे। लेकिन सुनत है तोहरो, सुनावा का कहत हो, बतावा। अरे माई, तै सही बतावत है, सेवा सत्यार करे के चाहे। बुढ़िया गोड़ दबाई था, बार बान्हा, खाना पानी टाइम टाइम पे देई था। लेकिन ये बुढ़िया ना इतनी नकलबाज बाटे, कहे हमार गोड़वा पिरियाता, हे पिरियात बा। और जहाँ हम कहब अम्मा रच के जा गोरुआ कोयर नाई दे, तहाँ अरे दुलहिन हमरे अखिया फरियात ना, आज हमरे चोन्ही लागत बा। तोहसे काउ बताई माई, कसम से विश्वास करना, ऐसन बुढ़िया मनाई भगवान केहू के न दे। इतनी नालायक हमार बुढ़िया बा ना। अब देखा तू महतारी हऊ, हमें डांटत हऊ, गलत करत हऊ। ए माई काउ बताई, अब बोले ना जानत रहे, यही घर में आए, जब से बुढ़िया लड़ाई लगी तब से बोले जान गए। देखा माई, अब तू महतारी हऊ, अब बिटिया है, जब हमरे ऊपर दुख दे तब भाई हमार फर्ज बनता, तू महतारी हऊ, हम कहत है तोहसे। अब तू हमरा बूढ़ा से का पूछबू? अरे माई, सीधी नाइन बुढ़िया, बहुतई हरामी बाटे। का बताई तोहसी, देखबू ने, कतौ हुआई घरे, कतौ हुआई घरे, लब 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 पहुँची रहत है। ओकर आदत हमें बिल्कुल पसंद नाई रहत। अरे तोहार दमादा अघाई गए हन अपने महतारी से, और का? अरे नाही माई, अब देख माई, अब तोर पतोह कैसे कह देही? जब तू अपने पतोह संगे अच्छा करबू, तोहार पतोह तोहे अच्छा ही कहे ना। अब हमार बुढ़िया जैसे करे त हम वैसे ही बताई। हाँ, हम बड़ाई न करब। बियाहे गौने जब से आए तब से लुकली लगावत रही, कतौ एहर बेटवा के भर देही, ओहर एहर सो हमसे घरे में अच्छे से मिलजुल के बतियही, हाँ ऐसे वैसे यही काम ऐसे होए। और जहाँ बाहरे गए सामने आन और घरे में दुष्ट चंडाल मारे उठ जइही। अरे माई, बहुत गारी देत हैं रे, काउ बताई तोसी। आज अब भला भाई ना, अब देख तो इस बतियात है ना, अब भाई कहे हमरे फरियाद नहीं, अब वहाँ आए ना तुरंत ही मोबाइल छोड़े, कैसी बतियात है रे, कहाँ बतियात है, ई समझ ले माई, खाली सास हईन, सोची जाए दे महतारी है, न तो नाई पटाक के ले दनादन, ले दनादन, ये तो। अरे बूढ़ा, तू हमार शिकायत करत हऊ? आवत ही बताई तोहई है। कुल हमार शिकायत नइहरे बतावत हऊ तू। ए, काउ बताई, हमार मूडवा एकदम खराब हो जाता। भाई, कतौ देखत होई बुढ़िया ना, उ पहुँचे, उ बड़ी लबलबही बाटे। काउ बताई माई, कुछ समझ नाई आवत हमरे। का करत हऊ है? अरे अम्मा, बैठी रहे, हवा लागत है ना। अच्छा, बहुत अच्छा किहू है। हाँ। बड़ा बखान करत रहू है। का, कैसी अम्मा? अरे, अपने माई बाप से बड़ा बखान किहू है। हाँ, फोन आ रहा। अच्छा किहू, बहुत अच्छा बखान किहू है। हाँ, अम्मा पूछत रही ना, तोहार बूढ़ा कैसे हैं? अखिए का ऑपरेशनवा करा रही, ठीक ठाक हैं? उहे हम कहे, हाँ माई, बूढ़ा हमार ठीक है ना भाई, कम फरे थोड़ा कमजोरी आई गवा बाटे। अच्छा, बहुत अच्छा बखान किहू। मम्मी हमार अही तोहे देखे। हमें के देखे आई? हाँ, तोहके देखे। अरे, अम्मा, तब तो कैसन आज बड़ी अचक अचक बोलत है हऊ? बड़ा अच्छा बखान किए हऊ है। वाह, अब जान गए माँ पतो बड़ी नीक बा, बहुत अच्छी अच्छी बखान करत बा। कैसन मुँह ऐसी से देखत हऊ अम्मा? का कुछ देखा था यह कुछ इधर उधर भव का? कुछ फरियाद ना होई ना, मुँह देखल देखी साफ बात ना है। अच्छा, तो उसे काबू हमरे फरियाद ना, और जब तू देखू या तो फोने बतियात रहब या तो कुछ इंस्टाग्राम चलावत रहब, बड़े बकादे तोहरे फरियाद है ना। अच्छा, देखे के पड़त ना कि चेहरवा केतना नीक बा कि नेवर बा। बुढ़िया कुछ सुने का, का हमार बतिया? का बरबरात हऊ है? जाते भैंसी कोर पानी ना होए। भैंसी कोर पानी ना होए? जाई नाई देई, खाई, खड़ी बा भैंसी। अरे, हम तो नाइकी आवत है है। आ जाते कपड़ा धोवे, कपड़ा धोवे बहुत ज्यादा आज। कैसे बड़ा बहाना करत हऊ हमसे? अब काऊ बहाना करी, काऊ बहाना करत हई? अरे देखा, ये सुधर जाऊ, ज्यादा चाई चुगली मत करा करा। और जवन भर भर थरिया खसकावत है ना, तब फेंका थरिया उहर जाए, तोहई मारब चौड़ियाबू उहर जाबू, ढकेलब झम से अरे, तो हाय, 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 शिकायतिया का था? अरे बूढ़ा, ढकेलब तो झम से बाहर आई जाबू। अरे मोरी माई, हमार चूड़िया फोड़ दिया। ये सही में ज्यादा अति कइ दिए, एकर मन बढ़ गया बाटे। अब पहिले कैसो मिलाई लेइत, इनके अपने ओरी कइ लेइत ना, तबे नहीं बताई हम। इनका घमंड तोड़ब हम। कहाँ गई? अब ये देखाई। बहुत गर्मी बा, जीव बहुत व्याकुल बा। अरे माई, आई गए? हाँ बेटवा, आए तो गए हैं। अरे बेटवा, तोहाँ का बताई? का भै? अरे जौन उ छोटकी बाटे है। का कुछ किए का? अरे बेटवा, हम मरचवा खेतवा में गए रही हैं। हाँ। आ एकाएक मरचवा खेतवा में बैठ के ना इतना शिकायत, इतना शिकायत करत बाटे है हमार ना। अरे पूरे पलवरो शिकायत करना तो अरे ई ना भैया। बहुत पढ़ी लिखी रे, कैसन ऐसे बोलत बाटे? उहा देखा थे बेटवा कि ओका हम बताओ कुछ कहतो नहीं है। कुल बिगाड़े हैं, वो बिगाड़े हैं। अब कुल एमपी बिगाड़े हैं, समझ में आवत बेटवा कि हम बतावा ओका यह बिटियो से ज्यादा ओका माने। अरे माई, हम तोका कहे के माई देख, करी रह, तो जितने सीधी है, इतने शिकायत करती है। वही बेटवा हो, हम जैसे बिटिया के रखी थी ना, हम वैसे सोचे पतोहियो के रखी है। बाकी आज इतना शिकायत की है बेटवा ना, अरे मोरे बपाई, इतना हमार एमपी आमे आदमी बताई, तो पहले मेहरारू को अपना साफन लगावे। का बताई बेटवा, ऐसी शिकायत करके घर के में दोनों हल्को ही कर रखाई देत बताई। बहुत हल्काई होई गए बेटवा, हम का बताई, समझी ना उठाई। ये हम देखा माई तुम्हें कहत रहे, वो समझ बूझ ले, हमें ना जचत रहा। तुम्हें पास तुम्हें किए हो आखिर। हमारे चलते शादी होत ना हो। चेहरवा देख के पास की है ना, अब अंदरवा गुना थोन देखे है। कुछ इतना, जितने उन्हें करत हो, उतना ही शिकायत करते हैं पास। अरे कुछ कहा जिन बेटवा, आज तुम हमार हालत इतना खराब एक काम करे, तू जिन कुछ कहो, तू शांत रहा। अच्छा। हम बलावत है एमपी को नहीं बताओ, वो नहीं जो ससमा में के ले। तो हाँ, नुकसान ना सही होई। कहा था। हैं? कि तब नहीं है बेइज्जती क्यों को न हो, ये न वही को न उस काबू तो तब वो भूल ही जाए कि मुँह बनाई गप्पा एक निकाल के। बाकी बेटवा जौन काहे बा ओकर नैहरवा, ओकर माई बोलत रहन, ओकर भौजी भैया बोलत रहन। अरे माई, वो सब अहीं जइहीं, जान जइहीं, देखे हैं न कि परिवार कैसन है, इनकी कैसे मान लइहीं, वो ना जनतन। बात इनका हाँ, हाँ, मिलाए हैं बिटिया हैं। रुका, अब देखी, खत्म एमपी। बोला। एमपी! कहाँ बा नाला, सुनते ही ना, बहुत गुस्सा लागत है। कहीं गवा होइया घूमा टहरे। दोपहरिया में रहे चाहे लू चलत बाटे, लू मार देता। अरे गवा होइया खेतवा तो हम लिलगा फिलगा आवत है ना। कतौ उनके जाए। अरे एमपी? का भैया? का भैया? भैया, भैया, का भैया? देखत हो भैया, भैया, ऐसा लगत बाटे भैया बहुत, काहे बहुत खदेरा गरा का बेटवा तू? नहीं भाई, बोला, बोला, का बात कैसे इतने जोर से आज बोलत है? एक दास बोला, इसको सुने है, लेकिन हमको पता नहीं क्या बोला है। फिर निकल बाहर आए, सुन भैया बोला था। अच्छा, तो है। हाँ। अच्छा, वो ऐसा ना भैया ना, देखा पारिवारिक बात हो। तोहार मेहरारू। हमार मेहरारू? हाँ, हमार फोने पे। हाँ। नैहरे के शिकायत, मतलब माई के शिकायत। अच्छा, अच्छा, अच्छा। इतना ज्यादा कर नहीं। वो ये सोचत है, बहुत बढ़िया काम करत है। मारे होते भाई, मारे होते, मारे होते। अरे, सोचबा, मारे, माई बतावत है। मारे, मारे के तू डटबा। सुना पहले, तू डटबा ई बात। माई काहे डांटे? माई गारी सुने, बतावत है। तू प्यार से मारे के जरूरत ना है। ओका ई बतावा, ई घरे शिकायतिया करबू, तो बड़ी बेइज्जती होए। काल आज त अच्छा लागत बा, काल तू तोहसी कोनो बिगाड़ होए ने, वो तोही ताना मारिहे। कहीं तोर तई ऐसे कहता, वैसे कहता है, तोहरे बेइज्जती होए। आज त अच्छा लागत ने, ओके ठंडे दिमाग समझाओ। करे माई भाई नहीं हो, मान ले, कितना दिन बाद। पकड़े रहे जरूर, सोचे मार दे, बाकी पकड़ के छोड़ दे, हमके जाए दे भाई, हमरो बेइज्जती हो जाए। चल भाई, नहीं, चल, हम चल, ना जा। चल, हम चल भाई। नहीं, तू अकेले जा, समझाई। तू अपन जाए के जा, समझा दे, वही समझ होए, जाए के पूछ ले, का बात है। तो हाँ, ई न लगे कि हाँ, कि तू चढ़ाए बढ़ाए बा। तू कहा और ऐसन कहा समझाए दे, भाई, शिकायत घरे के न करे करे। जवन बात बा, हमसे कहे, हम है ने, माई शिकायत न करे चाहे। जा तो समझा दे भैया। ना भाई, सुधार दे, सुधार दे, सुधार दे भैया। कैसे सुधार दे? सुधार दे, आराम से समझाया। करे माई। और का है? अरे, हमके परिवार है, बिगड़त रहन, ओका सुधार ले, ओका समझाए के। अब गा हैं, देखा का कहत हैं, का नहीं। देखा। वैसे तो तोहे ना बोले हुआ। ई नाते कि शिकायत करा के थक जाई, झूठे शिकायत करी। अरे, हम थोड़ा हम गलती कैले, हथवा उठाए लिहे रहे गाय। चला, होइ गया, जब तो उतना शिकायत करत है, तो हाथ मारे पद होत है, उतना बोलत ना है, माई, मारा करा। चला जाए। लेकिन कहा नहीं बात, कहे के मारा ठीक ना है। जाए दे। चला ठीक बा।